भौजी, अरे हे भौजी, बड़की भौजी, अरे हे छोटकी भौजी, मझिलकी भौजी, कहाँ है उ सब है? अरे मम्मी, नानी कहाँ गईन? अरे भइया, घरा महिया तहार नानी होइहैं, मामी लोग होइहैं सब है। अरे भइया, तहार नानी कल्हिया फोनवा किहा रही हमरे लगा कि सब जने चला आओ। अब जब हम सब आइ गएन, आज पहुँच गएन, तो वह पता नहीं कहाँ चली गईन। माई, अरे हे माई, माई। अरे मम्मी, यही तो नानी खटिया बिछा के बैठी रहत रहीन। आज उनका खटियो ना है, नानियो ना है। लागत है खटिया लेके नानी कहूँ चली गईन। अरे भक्क, अबे कल्हिया तो तोर नानी फोनवा करे रहीन हमरे लगा। हाँ, घर ही तो रहीन, कहाँ चली जइहैं? माई, अरे हे माई, भौजी, कहाँ है सब जनी? वाह देखो, वाह देखो, छोटकी मामी आइ गईन। अरे बच्ची, अचानक से कैसे आज पधार दिहू? एको चक्कर फोनो ना किहू कि हम आइत है। अरे भौजी, अबे कल्हिया माई काजे केकरे मोबाइल से फोन करवाए रहीन, कहिन बच्ची हो चली आओ, तू तो देख लेइत, बड़ी जुअर मुँह लागी तहार सबके। अरे बच्ची, घुघुरी और खिचड़ी उचड़ी तो तोहरे घर ही पहुँच गवा रहा, तो का करे चली आई, वहीं बनाए के खाती होती घुघुरी उघुरी। अरे भौजी, उ तो तू बतिया सही कहत हिउ, लेकिन माई कल्हिया फोनवा कइके हमें बलाइन कि चली आओ बच्ची, बड़ी जोर मुँह लागी, तो यही से हम चली आए। कहन वैसे मायू से मिल लेबे और तोहरे सबसे भेंट होइ जाए। ए मामी, ए नानी कहत रही कि सब जने जब आवत है, तो पंचमी भर रहा, बढ़िया झलवा झूला और गोझिया ओझिया खायो। हाँ, हाँ मामी, तब हम सब आए हैं। अरे मोरे रमवा, अरे रमवा, अबहीं तो नाग पंचमी ढेर दिन है और ये सब बहिनी पहले से फाट परिन। अब हो देखो बहिनी, ये तो महाभारी बैग लइके आहिन, लागत है कि 4-5 महीना रहोइया हइन। अरे बहिनी, और तो जौन है और हइये है, अपना तो अइबे किहिन और दुइ ठो नानन के दहरो लइके चली आइन है। अरे बहिनी, बूढ़ा अपने बिटिया के बलाए के और अपना चली गई नैहरे। नाहीं बहिनी नाहीं, हम तो इनके जिम्मेदारी न लेबै। एक चली इन्हें 4-6 महीना बैठाए के खवाई और फिर दुइ ठू गेदहरा नान न लाइन, उन्हों कुल का खवाई। नाहीं बहिनी, हमरे बस के बात नाहीं है। फिर बहिनी जब ये जाए लगिहैं तो इन्हें खातिर कपड़ा खरीदी, इनके गेदहरन खातिर कपड़ा खरीदी और जौन रोज खुटुर पुटुर लाग रहे खर्चा पानी, उ तो बहिनी बेकारे है, काउ कही है और हम आगे। अरे का भा भौजी, काहे बरबरात हो अकेले महिया? अरे कुछ नाहीं बच्ची, बरबरात कुछ नाहीं है, लेकिन एक चक्कर घरा से निकरे से पहलवा ही फोनवा कइ देती हमरे सबके लगा। अपना तो अम्मा चली गई नैहरे और तुहें हियाँ बलाए लिहिन। का कहो भौजी, माई नानी के घरे चली गईन? हाँ बच्ची, आज सवेरे तो वहीं गईन है। उनका भौजी फोन करे रहीन कि बच्ची का जनी का कहते हैं कि चोटाई गए हैं, आए के देख ही जाओ। वही तो भिन्न हुकवे उठ के चली गईन और हमें सबसे एको आखर बतैबो नाहीं किहिन कि बच्ची आवत हिन आज। अरे कौनो बात नाहीं भौजी, अब माई गई है नैहरे तो जाए दियो, के जाना अब्बे संझवा भरे मा आइन जाए। अब तू तो हइये है ना, तो चलो तोहरे निया रहित है। अरे बच्ची, तहार माई एक झोरा कपड़ा भर लेके गईन और कहिन है कि 8-10 दिन के बादे लौटब हम। अरे बच्ची, जनते है कि तहार माई हमें छोड़ भरे कोठरी दिहा हईन, वही में दुई प्राणी हम रहित है और हमार गेदहरो वही में रहते, कौनो मेर बसर करित है। और बहिनी, जब हमरे सबके गुजारा मुश्किल है, तो तुहें वहीं कौन मेर राख ले, बताए दियो। तो हम तो कही थे बच्ची कि एक काम करो, जौने गोड़े आई हो ना, वही गोड़े लौट जाओ अब। और जब बूढ़ा अइहैं बच्ची, तो फिर चली आयो। अरे भौजी, हम अपने बूढ़ा उढ़ा से कहि के आन है कि जाइत है नैहरे हम, अब लौट के जाबे भौजी तो काव कहिहैं हम्मे, बहुत बेइज्जती होइ जाए हमार। अरे काव कहिहैं और काहे खातिर बेइज्जती होइ जाए, बताए दे उनसे कि केहू नाहीं रहा, हम लौट आयन। अरे भौजी, अब हम कैसे कहि देब कि केहू नाहीं रहा? यही तो कहिहैं कि तोहे तीन तीन ठू भौजाई हईन, भाई है, भतीज है, तो तोहरे माई नाहीं रहीन, तो वही सभे तो रहीन। अरे झिनकी, के हुआ रे, के आवा है? अरे बच्ची तू? वाह देखो, वाह देखो, मझिलकी मामी आई के। चलो मम्मी, मझिलकी मामी घरे रहा जाए। अरे बच्ची, तू अचानक से कहाँ फाट परी बैग वैग लइके आए? देखा तू चमेली जीजी, देखा तू बूढ़ा के, इन्हें फोन कइके बलाए लिहिन, तइके अपना खसक लिहिन नैहरे अपने। हम तो भाई साफ मिनहा कह दिहन है कि हमरे छोट भाई कोठरी है, हम राख वाख ना पइबे, हमार सबका गुजारा वैसे मुश्किल है, तुहें कौन में रखबे? तो हम तो कही थे भाई, तुहें राखे को चमेली जीजी तो राख लियो इन्हें अपने घरे। अरे हमार बहिनी, सग्गा पटीदार हो तू हमार, जितना तू पाई हो, उतना हमहू तो पाए हैं। अरे बहिनी, या कोठरी महिया हमार दुई परानी का, हमरे लड़कन के गुजारा नाहीं होत है, कैसे इन्हें दुई तीन परानी के यहाँ राख ली हम? सबसे बड़ी गलती तो तुहिन किहू है बच्ची, जौन बिना फोन किहा चली आयु। अरे भौजी, कल्हिया माई फोनवा करे रही कि चली आओ बच्ची, तब हम चली आए हैं भौजी। अरे बच्ची, तू जानो तहार माई जाने, कैसे न तहार माई हमसे सबसे एको आखर बताए और न तुहिन बताए हमसे सबसे। अब तुहिन बताए दो बच्ची कि अचानक जेकरे ऊपर इतना तीन चार मनई के भीड़ लदि जाए, ओका व्यवस्था तो करे के पड़े। अब बहिनी जनते है कि तहार भैया 200-300 रुपया रोज कमात है, वही महिया हम कहाँ से व्यवस्था कर पाइबे तहार? अब हम तुसे और काव कही। लेकिन हाँ, एक जुगाड़ है कि बड़की जिज्जी महिया तुहे रहे के होए तो भले रह लियो, काहे से वह तीन चार भर बड़ी कोठरी पाए हैं हमसे सबसे। अरे का हुआ है, बड़ी कोठरी, बड़ी कोठरी किहा है रे चमेलिया? अरे बड़की जिज्जी, बच्ची आई है बच्ची, कल्हिया फोनवा कइके बूढ़ा इन्हें बलाए लिहिन, और ये बेचारा आज चली आइन, तइके बूढ़ा चली गइन अपने नैहरे आज। और ई तो जनता ही हो बड़की जिज्जी कि हम छोट भाई कोठरी पाए हन, हमरे परिवार भर के गुजारा नाहीं है तो वहाँ, तो बड़की जिज्जी एक कोनवा दुई भुसाही भूसा भर के धरे हन अपने गैया भैंसियन खातिर। हाँ? यह जाने रहो बड़की जिज्जी कि जौन बक्सवा पाए हन ना, ओका टाड़े चढ़ाए दिहा हन, नहीं तो यह जाने रहो कि हम खानो ना बनाए पाइत, तनको गल्लिये ना बचत हमरे कोठरिया मइहाँ। अरे बड़की जिज्जी, हम तो वही बक्सवा पहिया वल्लित है, काहे से हमरे घरा मइहाँ तनको गल्ली ना है कि एक ठो पलंगा डाल लेई। अरे बहिनी, तोहरे सबके कोठरिया से एक बित्ता हमार कोठरिया खाली चौड़ा है, मार बड़ा बड़ा किहा है यू। लेकिन बड़की जिज्जी, तनिका भर तो तोहार कोठरिया फैलहर हइये हमरे सबसे ना, तो दुई तीन मनई के तो गुजारा होइन जाए तोहरे मइहाँ। अरे देखते बहिनी, देखते उन्हन भतार काटिन के, यही कुल सोचत हीन कि नहीं बड़की जिज्जी के ऊपर थोप देई, और यही बड़की जिज्जी कुल भार ओनवे। अरे बहिनी, और ये कुल पाई जाए छुट्टी। देखत हो बहिनी, इनके देखत हो, एक बेग भर के कपड़ा लाई हिन, ये जाने रहो कि 4-6 महीना से कम ये ना रही हैं। और बहिनी, ऊपर से अपने गेदहरवन कहिया लाहिन, इनके गेदहरवा एतना दलिद्र है, एतना दलिद्र है कि खाए लगिहैं ना तो ताब न लेहैं। जौन हम चार छह बोरिया चाउर पिसान धरे हैं ना, उहो कुल हमार चुकी जाए। हाँ? अरे जाए भवानी परे बहिनी, हम अपने मूड़े पहिया भार न लेबै। अरे बहिनी, वैसे हमार मर्द नाई कमात है, ये खेती बाड़ी मइहाँ काम करके कौनो मेर हमार सबके गुजारा हुअत है, यो का जनी कहाँ से आई के फाट परिन। कहो बच्ची, एको चक्कर फोनवा नाई किहू, वैसे निखर परियू। हाँ बड़की जिज्जी, यह तो हमहू सब कहित है कि कम से कम एक चक्कर फोनवा कइ दिहा होतू, तो हम सब कहि तो दीत कि बच्ची अबहीं ना आओ। अरे भौजी, अम्मा हमरे लगे फोनवा कइके बलाइन हम्मे, अब हम का जानी कि अपना जात ही नानी हिया, हैं, नाई तो। अरे बच्ची, जब उन्हें अपने नैहरवे जाए के रहा, तो का करे तोहा फोनवा कइके बलाहे लागिन? अरे भौजी, अब माई हियाँ केउ बीमार होइ गवा रहा, अचानक से उनके लगे फोन आवा होए कि बीमार होइ गवा है, आओ देख जाओ। अब उन्हें थोड़े ना पता रहा कि केउ बीमार होइ जाए। अरे बच्ची, जब आइन गई हो तो आओ बैठो, चाय पानी पी लियो, एक आध रोटी खाए पी लियो, तब वही लागे अपने घरे चली जायो। सही तो कहत ही बड़की जिज्जी। हाँ, सही बतिया है, अब तुहें हियाँ रुकेन कौन फायदा है? अरे हे चमेलिया, का बनाए है रे? एको रोटी ओटी धरे है कि नाही? अरे बड़की जिज्जी, दाल भात रोटी सब्जी कुल बनाए रहन, लेकिन मौके पहिया हमरे कुछ नहीं बचा है। हाँ? दुई रोटी बची रही बड़की जिज्जी, तो एक ठो नीचे के रही उ गल गए रहा, और जौन ऊपरा के रहा उ थोड़ा नीक रहा, तो ओका कुकुरिया के दइ दिहन। अरे बहिनी, अब काव कही, हमरे यहाँ एक कटोरी सब्जी बची रही, तो सोचन रहा कि दो रोटिया दइ देतू, तो बैठ के खाए लेतिन, हम सब्जिया दइ देइत। और फिर बहिनी खाए पी के अपने घरे चली जातीन। अरे बड़की जिज्जी, रोजे तो एक आध रोटी बची रहत रही, लेकिन आज कुछ नहीं बचा है। अरे झिनकी, तू का बनाए रही रे? तै नाई रोटी ओटी एको धरे हयू? अरे रोटिया ना हुए तो भतवे दे दियो, एक आध कटोरी सब्जिया भतवा खा ले बच्ची। अरे अब काव बताई बड़की जिज्जी, सवेरा बनाए रहन चाह और भात बासी धरा रहा, उहे भूजे रहन, उहे लड़के सब चाह के साथे खाए खाए चला गए और प्लेट लेके चला गए स्कूले बड़की जिज्जी, वहीं वही कुल खाए ले हैं। और बड़की जिज्जी हमें अकेले बचन, बस गएन अलसाए, हम कहन अकेले जीव का खातिर काव बनाई, धरा रहा सतुआ, उहे घोर के पी लिहन। हाँ? Oh, no, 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 no. अरे जरा जाए बहिनी, आज तो सबके घरे पनौती लाग है। काऊ कही बहिनी, आज हमरे कुल चुक गए है, दाल भात रोटी सब्जी कुल बना रहा, लेकिन मौके पहिया बहिनी कुछ नाई है। काऊ कही बहिनी, तू तो अन्ना से अपन बेइज्जती करवावे चली आयु। कम से कम एक आध चक्कर फोनवे कइ दिहा होतिउ तो ठीक रहत। अरे बहिनी, कौनो मेर ये चली जातीन अपने घरे, न तो जो कहूँ रुकी जइहैं तो बहिनी बहुत खर्चा बढ़ जाए। अरे बहिनी, जय दिन रहिहैं तय दिन निरमा लागे, साबुन लागे, शैम्पू लागे, और इनके गेदहरन कहिया टाफी बिस्कुट लागे। बहिनी तइका विदा होए लगिहैं तो इनके विदाई के खर्चा, जो कहूँ छूछे हाथे विदा कइ देवे तो वह बेइज्जती हुए हमार सबके। एसे भला है बहिनी कि यही लागे न खदेड़ दे, छुट्टी मिले। अरे हाँ बहिनी, यही महंगाई में है कौनो मेर अपने खर्चा आड़ब मुश्किल है, और यो हर महीना फुदुक फुदुक के पहुँची रहत है, इनके खर्चा के देख पाए। अरे हे बच्ची, हम तो यह कहित है कि खड़ी होइके हियाँ टाइम पास ना करो, नहीं तो जो कहूँ बसो छूट जाए तो वह दिक्कत हुए, किरावा भाड़ा दुनिया भर के लागे। हाँ हाँ बच्ची, बड़की जिज्जी सही कहथिन, यही लागे चली जाओ, 4 बजे वाला बस पाई जाबो। अरे हाँ बहिनी हाँ, ए साइड टैक्सियो बहुत कम चलत हिन, और जो कौनो एक आध ठो मिलबो करे ना तो बहुत ढेर के भाड़ा ले। अब बहिनी पैसा तो लिहे ना होबो उतना। अरे ठीक है भौजी, तू सब हमरे भाड़ा के चिंता ना करो, जब हम भाड़ा दइके हियाँ तक पहुँच गए हैं ना, तो हम भाड़ा दइके अपने घरहूँ तक पहुँच जाबे। हे भौजी, जाके तो हम चलिन जाइत है, लेकिन एक बात तुसे सबसे कहि के जाब। हे भौजी, अतना देर से हम आइके खड़ी हैं और हमरे नान नान दुइ ठो गेदहरा है, तू सभे उनहू के एक गिलास पानी नाहीं पूछू, हमें तो जाए दियो, हमार तो कोनो बतिये नाहीं है। ई बताओ भौजी कि जब तक हमार बियाहवा नाहीं भय रहा, तब तक ये घरा महिया हमें खातिर जगहवा रहा। अब हमार बियाह होइ गवा, हमरे दुइ ठो गेदहरे होइ गए, तो अब हमें खातिर ये घर में जगहवा नाहीं है। खैर, उ सब बात छोड़ो भौजी, हम तो आए रहन तोहरे सबके भला खातिर, लेकिन जब तोहरे सबके नेतिये नाहीं है, तो भगवान तोहरे सबका बरकत कहाँ से देहें? बस यह जाने रहा भौजी कि लक्ष्मी तोहरे सबके घरे आवे नाहीं चाहतीन, काहे से तोहरे सबके नेतिये नाहीं है। अरे बहिनी, कहत तू यही मेर है जैसे कुबेर के खजाना लिहा खड़ी हुआ। अरे भौजी, कुबेर के खजाना तो नाहीं लाए रहन, लेकिन कुछ ना कुछ तो तोहरे सबका खातिर लाइन रहन। लेकिन ए भौजी, अफसोस है हम्मे कि तू सभे लेहिन लायक नाहीं हयू। अरे काव लेके आ रहे बहिनी हम्मे सबका खातिर? कम से कम जात जात बताए तो जाओ। वैसे भौजी, बताए कौनो मतलब नाई है, लेकिन जब पूछतिन हउ तो लाओ बताए दीत है। अरे काउ बतावे जात ही बहिनी, आई गयन है तो तनिका भर हमहू लाओ सुन लेई। अरे हमरे पिंकिया के बप्पा गए रहे सऊदिया, तो ढेर के हुआँ से रुपया कमाए लेके आए रहे, तो हम उनसे कहन कि हमरे भैया वैया का हालत बहुत खराब है, तनका यही में से 1-1 लाख रुपया दइ देतेउ तो ले जाइत उन्हों सबका दइ देइत। वह लइके हम आए रहन भौजी तोहरे सबके लगा। अरे हाँ, 3 लाख रुपया लाए रहन तोहे तीनों जन का ताई, और 50,000 अपने माई ताई लइके आए रहन, और भौजी तोहे सबका ताई एक एक साड़ी लइके आए रहन, और एक धोती अपने मायू ताई लाए रहन। अरे बहिनी रे बहिनी, तब तो ये सब माला माल होइ जइहैं आज। और हमरे पिंकिया के बप्पा ढेर कुल्ले साबुन निरमा लाए रहे, काजू बादाम लइके आए रहे, क्रीम पाउडर लाए रहे, तो एक एक डिब्बा तुहो सबका खातिर वही में के ले आए रहन कि हमरे भौजी औजी के लगा नाई है, तो लाओ उन्हों सबका ले जाई दई देई। लेकिन काउ कही, तोहरे तीनों जन के तो नियतिये नाई है कुछ लिए लायक। चलो गदहरे, चलो, चलो अपने घरे चला जाए, अभी नैहर हमार नाई रहि गए। अरे झिनकी चमेलिया, अब का होए रे? अरे दादा, ई तो घरे आई लक्ष्मी लौटी जाथिन। अरे बड़की जिज्जी, ई तो कुल गड़बड़ाई गई, ई तो कमवा आपन सबका बिगड़ गवा। ए बच्ची, हे कहाँ जात हू? आओ चलो बच्ची, हमरे घरे रहो। ओहो भौजी, तहार तो कोठरिये छोट के बाय, कहाँ रखबो हम्मे? अरे नाई बच्ची, रह दे इनके घरे जाए कहिया, तू चलो हमरे घरे रहो। अरे मझिलकी भौजी, जितने बड़ी कोठरिया इनका है, उतने बड़ी तोहरो है, तो तू कैसे रखबो हम्मे अपने घरा में यहाँ? अरे बच्ची, चलो हमरे घरा, हम बहरे सोए जाबे, हमरे कोठरिया में यहाँ बहुत गल्ली है। अरे नाई बच्ची, नाई, इनके सबके घरे ना रहियो, तू चलो हमरे घरे रहो, कैसे हमार कोठरिया इनसे सबसे बड़ी है, हम तुम्हें अपने कोठरिया में रखबे। बच्ची, तुम्हें जय रोज रहे को तय रोज रहो। बस करो भौजी, बस करो। अब देख लिहन तहार सबके नियत। अबहीं तक तोहरे सबके कोठरिया में यहाँ जगहवे नाई रहा, अब पैसा देख लिहू तो तोहरे सबके तमाम जगहवे होइ गवा, बाढ़ गवा लालच। अब हम केहू घरे ना जाब भौजी, हम जाइत अपने घरे। एक बात कहि के जाब भौजी कि भगवान रोजी ना करें कि तोहरे सबके भौजाई केहू कहिया मिले, और राम ना करें कि जैसे तू हमरे साथे किहू है वैसे केहू और नंद के साथे केहू भौजाई करें। बाकी तो घाटा तोहरे सबके भवा, जवन कुछ लाए रहन दिए खातिर, अब वो हम तोहरे सबका देबे ना करब। चलो लड़की, अपने घरे चला जाए, अपने ऐसी तैसी में जाए ये तीनों जनी। अरे जाओ झिनका चमेली भतार काटो, तोहरे सबके जाति कुल चौपट होई गवा, कुछु ना मिला अपना सबका। हे बड़की जिज्जी, हमें सबका दोष ना दियो, तोहरे जाति वे जाति हईन। अरे मोरी मैया हो, 1 लाख रुपया चला गए। अरे मोरी मैया हो मैया, घरे आई लक्ष्मी चली जाते हईन। बहुत बढ़िया, जैसे नियत वैसे बरकत। बहुत मजा आवा बहिनी, अतना मजा तो हम जिंदगी में अपने नाय पाना। बड़की जिज्जी के मुँह बावा के बावा रहि गया। हाँ?